मशीन पूरा वहाँ से स्टैंड लेके लेके आओ। अच्छा, जाते हैं। ये शुरू कर दो। हाँ, ठीक है, ठीक है, जाते हैं। हेलो, देख लियो। हाँ, स्कैन होइ गए। ये 4 बीघा प्लाट कंप्लीट होइ गया। हाँ। ठीक है? हाँ। अब चला जाए दूसरे में। चलो देख। का हो, खेतवा में का होत बा हमरे हो? भैया, तोहरे खेत हुए? हाँ। भैया, सर्वेक्षण होत बाटे। केथुआ का? अरे बाबा, ई गेहूं का सर्वेक्षण होत बाटे, कितना कितना गेहूं बोआ बाटे, वो हिसाब से भूसा बनी। अच्छा, अच्छा, रुका रहो भाई, एक बार भैया आओ। क्या है? का हुआ हो? अरे बाबू, ई सर्वे होत बाटे। केथुआ भैया? गेहूं के। तू का करे थे? अरे भैया, ई भूसा के कमी हो जात है, जानवर के खियावे खातिर। वही सर्वे होत बाटे कि कितना कितना गेहूं बोआ बाटे। अरे हम चाहे जौन कराई। अरे भैया, ऐसे काहे करेबो? ई सर्वे होत बाटे, जितना गौशाला बना बाटे, भूसा कमी हो जात है। तो ये नाते योगी सरकार नियम लगाए बाटे कि वो गेहूं के सर्वेक्षण करो और कितना कितना कौने एरिया में गेहूं बोआ बाटे, ओकर सर्वे कइके लेके आओ, भूसा बनवाई जाई। गोहुआ हम बोए हई। भैया, गोहुआ तू बोए हो, जब सर्वे सरकार कराई। सरकार कराई? हाँ, बिल्कुल सरकार कराई। काहे? काहे? कंपाइन से गोहुआ कटवाई देते हो, फूक दिया लियो। एकरे बाद फूंक देते हो। एक तो प्रदूषण फैलावत हो और यहाँ गौशाला बना बाटे कि नहीं, बोला के वो भूसा बनवाई दो, गौशाला में चला जाए। ई बात ही बा। और का? यही नाते पड़तलवा होत बा। और काहे पड़ताल होत बा? देखा तो। किसानवन का काव मिली भैया? भैया, जब फूंक देते हो तब का मिलत है? तो ई जो, और जौन सड़वे चल लिया थे। सड़वन खरती तो कई जात बाटे, जब नाई मिल पावत बा भूसवा, तो आखिर कहाँ जाइए? हाँ, दिक्कत ना। ओन्हन खातिर ही हमार भूसवा जाई। अब भूसवा नाई जाए तो खदिया पनिया हम छोड़ी थे। फूकत हो ना भूसवा भैया, यही के नाते भूसा इकट्ठा कइके गौशाला में पहुँची, तब साँड़ भैंसा, साँड़ गाय जौन एहर बाट भटकत ही, वो वहीं खाए ली हैं, तो तोहरे खेत में नाई चरी हैं। ई बात बा। हाँ, ई नियम लगाए हैं। ठीक बात है। समझो? समझियन बाबू, समझे। अच्छा। हाँ। और कहूँ बा तोहार खेतवा? और बा भैया? हाँ, हाँ। कहाँ बा? कहाँ बा? अरे बा, ओरियन। तब आदमी लंबा ना तोहार भैया कहाँ बाटे? हमार तो वह नहरवा को परवा पूरा पलटवा हुआ है। तो चलो यार, सर्वे करवाओ। चलो उधर हो जाई। चलो। चलो तब। हाँ। चलो। चलो। भैया, ई केकर गेहूं हो? अरे, यही एक जने खुआ गउँवे के बा। ए भैया, लगे हाथ लाओ। चौधरी हो बाबू। हेलो। गउँवे के चौधरी हो बड़का। हेलो, मशीन। क्या भैया? हाँ भैया, का बा? गउँवा पड़ताल करे आए हैं। अपने खेतवा हुए? खेतवा अपने हुए? खेतवा तो अपने हुए। हैं। गन्ना में पढ़े रहो कि अरहरी में? अरे, हम स्कूले में पढ़े रहे हैं। गन्ने के गेहूं कबो पड़ताल होता, हम तो गन्ना के पड़ताल सुने रहे हैं। अरे साहेब आए हैं, साहेब से पूछते हो नहीं? का साहेब? भैया, ई गेहूं पड़ताल होत बाटे। हाँ साहेब। गेहूं पड़ताल होत बाटे, ई गौशाला में जाई। गेहुआ? नाही, एकर भूसवा डठवा। गेहुआ तुहें मिल जाई और भूसवा गौशाला में जाई। नहीं, हमरे गोरू बछरू जौन एक ठो दू ठो का करी? अरे तो भैया, तोहरे गोरू बछरू हैं तो सर्वे ये होत बाटे कि जेकरे गोरू बछरू नाई हैं, तेकर भूसा कंपाइन से कटवाई देथिन और फूंक देथिन। और उहे जौन कंपनी से कटवावत हैं, ओकर भूसा बनवाई के गौशाला में जाई। अच्छा। अब जानियो। जानियो, लेकिन पहिले बचे तब तो। अरे तो ये सलिया अगर दिक्कत होई तो अगले सलिया के लिए इंतजाम कई जात बाटे ना। ना, वो ढेर कुल्ले साढ़ू लोग घूमत थे, आके का रगड़ देते। अरे तो रखाओ ये सलिया, का करबो? कुछ मेहनत भर्ती लगाए हो तो मेहनत नहीं करे के पड़ी। 5 साल होए वाला बा, रखावत रखावत, वही देखत हई। तो वही के इंतजाम कई जात बाटे, बहुत सरकारी सरकार ये किसान के व्यवस्था करत बा। नौकरियां मोह करत है। ना, सब देख जाए, गौशाला में जाके देखो कितना जानवर बहले घूमत है, वो जौन में खाए भूसा उसा बा, उनके खाए पिए वाला ना सब। अरे बाबू, नौकरिया हमहू करे के बाटे, का करी? कमाओ तो कह के देखो एक बारी। हाँ, लूट लियो, किसान का लूट लियो भैया। भैया, का बतायो मैं हम? अब कुछ नौकरिया करना है तो कैसे चली? नौकरियो देखे के बा ना। नौकरिये देखी तब बोला सपेरा सांप भर के लायक सबके वही ऑफिस में डारे, सब नौकरी याद आई। अरे किसानन का दुख क्यों ना देखत, सरकार चाहे जे हुए। सरकार से विरोध करबो? काहे नहीं करब? भैया तो जाओ योगी के ऑफिस में जाओ, वहाँ विरोध करो ना। हम लोग तो हमरे काम में विरोध ना करो। हाँ, हम लोग तो हमरे लोग तो कर्मचारी है। कर्मचारी हो बाबू। ठीक है भैया। अब चलते हैं हम लोग। और कहूँ बस? कहूँ छूट वूट नहीं बचा बा तो वही का आधा नालम लेके चला गए योगी बाबा। और कहूँ छूट वूट नहीं बा ना? नहीं, गन्नो करे को कह लियो। चलो ठीक है, आओ, चलो। जा भी बाबू। आओ, आओ, चलो हमसे कह लियो। आओ, आओ, तोहर कहाँ कहूँ बाबू? हाँ, बस, बस।